नमस्कार दर्शकों, हम थोड़ा बताना चाहेंगे, आज हमारा अवधी तक एक चैनल है और कोशिश ये है कि आज हम अवधी तक पर भी लाइव हैं एक साथ और अपने केडी न्यूज़ डिजिटल पर भी लाइव। तो कोशिश ये है कि आज से हम अवधी तक पर भी लाइव होंगे और अवधी तक चैनल बनाने का जो उद्देश्य रहा है, वो उद्देश्य है कि गांव के जौन अवधी बोली है, ओका बढ़ावा मिले, क्योंकि धीरे धीरे वो विलुप्त होत जात बा। तो प्रयास अवधी तक चैनल बनाने का यह रहा, लेकिन हम पूरी तरीके से चैनल के लिए काम नहीं कर पा रहे हैं। लेकिन यह कोशिश है कि अब दोनों पर लाइव ऑप्शन होगा, लाइव में आएंगे। अवधी भाषा का, भाषा क्या बोली, जौन बोली है, जौन अबहीं गाँव में बोली जात है, पूरी तरीके से गायब है, वह प्रयास में करबे, कुछ एक कार्यक्रम हमारे अवधी बोली चले। अबहीं शाम की आज 8 बजकर 42 मिनट पर केडी न्यूज़ डिजिटल और अवधी तक दोनों पर लाइव हो। एक चर्चित शो चलत बाटे, जेके नाम है पूछता है सुल्तानपुर, जौन केडी न्यूज़ डिजिटल के है। आज से उम्मीद करत ही कि अवधी तको पे चले साथे लाइव होई के, और अवधी तक, मतलब कि अवधी बोली भाषा का प्रमोट करे के ताई, बढ़ावे के ताई, जौन बोली विलुप्त होत जाती हैं, उनके बारे में सबके जानकारी मिले कि हमारे बोली भाषा कैसे रही। आज के लड़के सब भूल जाता हैं। दोनों पर लाइव होए के कारण यह है कि जिससे ई पता लागे कि दोनों चैनल हमरे है और दोनों चैनल पे खबरों पोस्ट होत है केडी न्यूज़ डिजिटल के। तो अब अवधी तक से हम लाइव होबे। कोशिश ई रहे कि अवधी तक पे इंटरव्यू होए अवधी बोली में, अवधी में कुछ हम मेहमान के शामिल कर सकी जौन अवधी बोले। और आज से ही कोशिश रहे कि केडी न्यूज़ डिजिटल, चूँकि हम अवध क्षेत्र से हैं, तो अवधी के बोलचाल शामिल होए। 8 बजकर 42 मिनट शाम की जब लाइव होए कार्यक्रम, तो हमें ज्यादा से ज्यादा प्रयास ई रहे कि अवधी भाषा जौन हमारे अवधी बोली है, वो विलुप्त होत जात बा, वो रहे, शामिल रहे, खड़ी बोली रहे। अब हम अपने बोली के थोड़ो छोड़ देबे। एक गाँव घर में आज के लड़के सब जान ना पाते, बहुत सारी भाषा ऐसी है और बहुत सारी बोली ऐसी है, निकल जात, आदमी समझे ना पावत का बोला गया, के मतलब का है। तो प्रयास हमारा यह है कि बहुत जल्द 8 बजकर 42, शाम का 8 बजकर 42 मिनट पे जब लाइव हो, तो केडी न्यूज़ डिजिटल और अवधी तक दोनों पे हम लाइव होब एक साथे। जौन कार्यक्रम हमारे दिखाए, दोनों चैनल पर दिखाए, और हम सब चाहब कि हमरे जौन देखे वाले हैं, जौन देखवैया भैया हैं, ये सब जरूर यह सब चीज का प्रमोट करें, अवधी बोली का, और हम अपने केडी न्यूज़ डिजिटलो पे यह चीज के बढ़ाउब और अवधी तक चैनलों पे। आज हमारा पहला ट्रायल रहा, जेकर मतलब कोशिश कीन जाती है, तो एक कोशिश अवधी तक चैनल की ताई कीन जात बा के साथे साथे केडी न्यूज़ डिजिटलो भी साथे लाइव होत बा। तो जरूर एह पे आप सबके प्यार दुलार मिले। शाम की 8 बजकर 42 मिनट पर चर्चित शो चलत बा सुल्तानपुर के, पूछता है सुल्तानपुर, केडी न्यूज़ डिजिटल के प्लेटफॉर्म पर। और अब कोशिश यह है कि अवधी तको पे शाम की एक साथ लाइव होए, तो आप सब जरूर जुड़ें, कमेंट दें, आपन राय दें। आप सब मेहमान के तौर पर हमरे यह कार्यक्रम में शामिल होएं और शामिल होई के अपने गांव देहात जोहार जवार के जौन समस्या होए, खेती नाली, खड़ंजा, सड़क, हर चीज के बारे में जानकारी दें, जिस पे चर्चा होए और आपका चर्चा यहीं न रुके, ये चर्चा बहुत दूर तक जाए, अधिकारी तक जाए, मंत्री तक जाए और आपके मुख्यमंत्री तक जाए। तो जरूर आप सभी करें, कोशिश है, क्योंकि हमहू गाँव में रहित है, शहर जाइत है काम से, अपने खबर संबंध में, एक बार फिर अपने गाँव आइत है। तो अवधी बोली का बढ़ावा देक ताई कोशिश जारी है। एक ताई चैनल काफी दिन से बने ही, लेकिन कइ नाहीं पावत रहे, हम न्याय नाहीं कइ पावत रहे अपने चैनल के ताईं। लेकिन आज से अब प्रयास ही करब कि अवधी तक जौन शुरुआत किहे है बोली भाषा के ताईं, अपने बोली के बढ़ावा दे के ताईं, उ चीज बढ़े। हमारे है इसे बगल, चूंकि घर के बगल खेतवा है, तो अपने खेत खलिहान में घूमत के हमके अलावा आपन बात बताई कि हमारे जौन दर्शक हैं, हमारे जौन देखे वाले हैं, हमें जौन स्नेह करता है, प्यार मोहब्बत करता है, हमरे केडी न्यूज़ डिजिटल पे अवधी तक का पे जुड़े और अवधी तक का प्रमोट करे के ताईं, बढ़ावे के ताईं आप सबके बिना सहयोग के कुछ न होइ पाए। हमारा केडी न्यूज़ डिजिटल एह टाइम बेहतर चलत बा। एक कार्यक्रम एक ठी है, पूछता है सुल्तानपुर, उहो अच्छा चलत बा। तो हम चाहब कि जरूर आप सब एह पे सब पे जुड़े। हमसे कौनो गलती होत होए, कोई भी गलती होए, जौन होए, आप जरूर कमेंट के माध्यम से जानकारी दें कि हम और काव कइ सकित है, और काव बेहतर कइ सकित है, आपन राय दें। तो ई खेत है, बगले खेत है, सरसों तैयार है, अबे पूरी तरीके से ना तैयार है। तो यही सब पे है। आज कोशिश यह है कि दुई कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर लगातार चलत बा और 8:42 पे लाइव है, जब कई हजारों की संख्या पे लोग शामिल होता है। आज से उम्मीद करब अवधी तक पे हमारे दोनों कार्यक्रम लाइव होए और इसे ताईं आज पहिला लाइव हम अवधी तक की ताईं करत ही कि जिससे अवधी तक अवधी भाषा, अवधी बोली बढ़ावा मिले। गाँव में जौन विलुप्त होत चली जात बा, कम से कम आज के युवा पीढ़ी जौन आहे समझे बोली भाषा का होत है। मने कहा टहरे जात ही, टहल करे जात ही, घूमे जात ही, बहुत सारी बोली भाषा आपके लड़के ना समझ पावत है। तो ये एक प्रयास है केडी न्यूज़ डिजिटल प्लेटफॉर्म जो लगातार 2014 से चल रहा है, 2017 से चल रहा है और अवधी तको लगभग उम्मीद है 4-5 साल होई, क्लियर डेट ना है हम बता सके, लाइव है। तो प्रयास ये है कि जरूर आप सब एका देखें। आज हमारे ट्रायल है अवधी तक की ताईं। केडी न्यूज़ डिजिटल लगातार शाम 8:42 पे आपन एक चर्चित कार्यक्रम करत बा, ओकरे साथे अवधी तक लाइव होए। कोशिश कीन जाए कि दोनों चैनल पर लाइव होए एक साथे। तो बस यह इतना कहा कि हमारे शाम वाला कार्यक्रम, दोपहरों कार्यक्रम हमारे केडी न्यूज़ डिजिटल पर दोपहर को भी एक कार्यक्रम बहुत जल्द ही हम तैयार करने जा रहे हैं। वो कार्यक्रम है अधिकारियों के बीच में, अधिकारी जवाब दें, जनता का जौन कुछ समस्या है सीधे अधिकारी उस पे बोलें कि जनता परेशान है तो उस पे सीधे अधिकारी को बतावे पड़े कब इनके समस्या दूर होए और कब समस्या का हल होए। ई केडी न्यूज़ डिजिटल पे बहुत जल्द यह एक लाइव ओके कार्यक्रम का नाम रहे है कि हाल क्या है दिलों का, गांव के किसानों, गरीबों का हाल क्या है, उसका जवाब अधिकारियों को देना पड़ेगा, उनकी शिकायतें पत्रों पर। तो उसका भी एक प्रयास बहुत जल्द ही वो कार्यक्रम दोपहरे 1 बजे, 2 बजे, 3 बजे जैसे क्लियर हो पाए, लाइव होए, वो एक अवधी तक साथ चले। तो हम चाहब कि आप सब सहयोग करें अवधी तक का और केडी न्यूज़ डिजिटल का। तो आज के टेस्टिंग रहा ये अवधी तक के केडी न्यूज़ डिजिटल के माध्यम से। तो हम शाम के फिर जरूर आप सबके बीच में दोनों चैनल के माध्यम से लाइव होबे। फेसबुक हमारे कपिल देव शुक्ला के नाम से चलत बा, लेकिन बहुत जल्द ही केडी न्यूज़ डिजिटल के नाम से फेसबुक भी एज ए लाइव हो जाएंगे, बढ़िया लाइव रहे। तो क्योंकि केडी न्यूज़ डिजिटल नया प्लेटफॉर्म पेज बना हुआ है कपिल देव शुक्ला के नाम से, तो पेज का नाम है केडी न्यूज़ डिजिटल। ज्यादा ना, 15 दिन बाद वहू लाइव हो। तो हम चाहब कि आप सब प्यार दुलार आपन सब कुछ दे अवधी तक की ताईं, केडी न्यूज़ डिजिटल की ताईं। और हमारे जो इंटरव्यू हुए, जौन कुछ हमारे शो होत है, वह शो मा अवधी भाषा मिली रहे, ई कोशिश अब शुरुआत होए वाली है। क्योंकि हम सब गांव से ही, हम सब अपने क्षेत्र से ही, तो क्षेत्र के जनता मिले, क्षेत्र के समस्या, क्षेत्र के सांसद, क्षेत्र के विधायक, तो हमें बातचीत अधिकारी के बीच में उन्हीं करे का है, तो हमारे मिक्स भाषा अवधी जरूर हमें जुड़ी रहे, उसे हम विमुख ना हो सके, तो उसे हम दूर ना जा सके। तो जरूर आप सब लोग सहयोग कीजिएगा इस कार्यक्रम के लिए। हम फिर लाइव होंगे शाम को 8:42 पर। ये एक ट्रायल भी था और साथ ही बतावे के रहा कि हमारा अवधी तक चैनल एक साथे लाइव होए वाला बा केडी न्यूज़ डिजिटल के साथ। तो हम फिर शाम की मुलाकात करब, तब तक के लिए। जय हिंद और प्यार दुलार हमारे दर्शक, हमारे भाई बंधु सब लोग दें। जय हिंद।